अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ की। अलख निरंजन। का रे दखनैया, ई अपने गउँवा में जोगी बाबा कहाँ से टहरत हइन? हाँ हो ललका जिज्जी, सही कहत हयू। का रे ये दखनैया, ई तो अवजिया जैसे जानल पहचानल लागत है रे। ठीक है, चली बाबा से पूछा जाए घर दुआर कहाँ है। चल पूछा जाए बाबा से तो। अलख निरंजन, अब बच्चा थोड़े से भिक्षा उच्छा द्या और लाओ चली दूसर घर देखी। उ तो ठीक है बाबा, हम तो भिक्षवा दे दिया, लेकिन तू बतावा जा कुछ। अरे हमार बच्चा, ये कुल का करबू जान के, तू हमार घर दुआर बा? हमार घर दुआर गोरखपुर में है, गोरखपुर के बाबा के शरण में हमार घर दुआर है। नाई बाबा, जौन पहिले तोहार घर दुआर रहल, जब तू जोगी नाई भय रहल है, उ तोहार घर दुआर कहाँ बाटे? ये कुल का करबा जान के बच्चा तू? अच्छा बाबा, ई बताओ, तू जोगी काहे भइला है? अरे बच्चा, तोहरो सब एक एक बात पूछत है, का ई कुल पूछे वाली बात हुए? जेकरा नसीब में जवन लिखल रहला, उहे मिलेला। हमरे नसीब में जोग लिखल रहल, त हम जोग लेनी है। नसीब से बड़ा कुछ न होला बच्चा, नसीबे कुल करावाला। का करी बच्चा, विधाता लिख के भेजे रहिन हमरे जिंदगी में जोग, त हम अपने से थोड़ी न जोग लेहली है। तोहार घर दुआर कहाँ है बाबा? तुम्हें कुछ याद नहीं है? अच्छा बाबा, तुम्हें कितना दिन होइ गए जोग लेहले? बच्चा, हमें बहुत दिन होइ गई है, गाँव गाँव घूमत है, फेरी लगावत है, भिक्षा मांगत है। जब पूर होइ जाए तब जा बाबा गोरखनाथ के शरण में। ठीक है, अच्छा बाबा। ये ललका जिज्जी तो जैसे अपने बड़कू के नाइन लौकत हइन। बड़े जन के कई साल है ये घर छोड़ के गईले। हाँ रे दखनैया, सही कहत है तय। कुछ बतौते नहीं बाबा घर दुआर कहाँ है, तबे बाबा घर दुआर पूछत रहनी है। दखनैया, चली बड़की जिज्जी घरे, तब बड़की जिज्जी के बतावा जाई। अरे हमार बड़की जिज्जी है, बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी है, बड़की जिज्जी। घरा में से बाहर निकला हमार बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी है, बहुते गजब होई गए हमार जिज्जी है। का भय रे मोर ललकी दखनैया, का भय? अरे हमार बड़की जिज्जी, अब का बताई तुमसे? अरे का भय, कुछ बताइबे? अरे का बताई मोर बड़की जिज्जी, मुँह से अवजिया नाई निकलत है रे मोर बड़की जिज्जी। तब का रे भतरा काटिन कारण कह के रोवत है, हमार बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी। तुहन के अँखिया से नाई सुझाता है, तुहन आँख लेहले कि बटन रे? वैसे हम परेशानी में जियत बाटिन। जब से हमार झिनकुआ के बप्पा छोड़ के गइन है, तब से तोहरे लोग अइलू एक्को रोटी बना खियावे? हम आपन दुख तकलीफ हमही जानब ए नानी लोग, जौन आहे कारण कह के मोर बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी रोवत हयू। जौन बोले के बोल, ना जो यहाँ से। अरे मोर बड़की जिज्जी हो, ते हमन के ऊपर झूठा गुस्सा करत है हमारे जिज्जी हो। अरे हमार बड़की जिज्जी, बड़कनुआ के सनेस लेके हम आएन है बड़की जिज्जी हो। गउँवा में एक जोगी आएन, बड़कनू खानी लागत है ने। कहाँ रे ललकी दखनैया, सही तरह कहत है रे? हाँ हो मोर बड़की जिज्जी, गउँवा में देखनी है तबे तो भागत भागत तोहरे लगे आएन है। तू हमन के बड़ा झूठे गुस्सा करत है यू। अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ की। हे माता, भिक्षा दे दिया। अरे मोरे झिनकुआ का बप्पा हो, तू हम्मे माता जी कहत है यो? के झिनकुआ का बप्पा हुए? हम जोगी होई जोगी, हाँ, झिनकुआ का बप्पा नाई होई, जोगी होई जोगी। अरे हमार झिनकुआ के बप्पा, हम तुहे नाई पहचान पाएब हो, हम तोहार मेहरारू होई, ये झिनकुआ के बप्पा, हम तुहे पहचान लेब हो। हे माता, हम्मे भिक्षा लाग दियो, हम केहू के पति ओति नाई होई, ना केहू के बाप ओप होई, ठीक बाटे? हमार अबहिन बियाह नाई भय बाटे। अबहिन हमार बियाहवे नाई भय बाटे, तो हमरे लड़का ओड़का कहाँ से रहिहैं आए? मने यस तोहरे नाई लौकत है, जोगी ओगी के झिनकुआ के बप्पा कहबू? अरे ये बड़के जने, अब तू ऐसे बोलबा हो? हमार बड़किया जिज्जी नाई तुहे पहचानत है, हाँ, हमरा सब पहचानत है, ठीक है, तू बड़े जने बा। हाँ हो बड़के जने, तब तो हम पूछत रहन तोहर घर दुआरवा कहाँ बाटे, ये बड़े जने। ए झिनकुआ के बप्पा, हमार अँखिया धोखा नाई खाई हो तुहे पहचाने में। इतना साल होइ गए तुहे घर छोड़ के गईले, मने बताओ, को बार नाई मोटकी की याद आए तोहरे? हाँ हो बड़े जने, बड़की जिज्जी के रोवे रोवे के बहुत बुरा हाल भय रहा। बड़की जिज्जी रोज रोवे कि हमार झिनकुआ के बप्पा कहाँ होइहैं, कैसे होइहैं, लेकिन बड़े जने तुहे एको बार नाई बड़की जिज्जी की याद आए। सही में रे हमार मोटकी, त हम्मे कैसे पहचान गईले रे इतना साल के बाद हमार मोटकी? तुहे का लागल हमार झिनकुआ के बप्पा, हम तुहे नाई पहचान पाएब? तो बताओ झिनकुआ के बप्पा, हमन के छोड़ के कहाँ चल गए रहले? भैंसिया मोट गद्दर हथैनिया, आज तुहे इतना प्यार आवत बाटे। जब यहाँ रहत रहन तो दिनक दिन झुरवाए ढारत रहलू, एकदम झुरा के हम लकड़ी होइ गए रहन, ना खाए के दियत रहू, सिर्फ डटते रहू, गरियावत रहू। अब आज तुहे बहुत प्यार आवत बा हमरे ऊपर। रोज रोज झगड़ा, रोज रोज करकच, हम तोहरे बाती से ना एकदम कचाए गए रहने। तो का करी, यह करकच से ना एकदम हमार जियरा उबियाए गए रहा, एकदम जियरा हमार पाक गए रहा, हाँ? तो यही नाते हम छोड़ के चल गए रहने। हमार यहाँ आवे के मन नाई कहत रहा, लेकिन हमरे झिनकुआ की याद आए ना, तो कहेन आज हम जात हई मिले जोगी के बहाना। सही में हमार झिनकुआ के बप्पा, खाली तोहे झिनकुआ की याद आइल, हमार याद नाई आइल? मने तू सही में जोग लइ लेहले हया? मने बताओ, आपन मेहरारू लड़का बच्चा छोड़ के केह जोग लेत है? ए हमार झिनकुआ के बप्पा, अब तू ना जा, हम मर जाब तोरे बिगर। इतना दिन हम बहुत रोए रोए के रह लेन तोरे बिना, ए हमार झिनकुआ के बप्पा। तू जानत नाहीं है कि तोरे बिना हम इतना दिन कैसे काटन है? हाँ बड़े जने, ऐसे ना बोलो, हमरे बड़की जीजी रोए रोए के बहुत बुरा हाल रहा उनके। हाँ हमार बड़े जने, बड़की जीजी नाई, हमरो सब बहुत परेशान रहनी है। ए हमार झिनकुआ के बप्पा, अब तू ना जाओ, ना जा, हम तुहे ना जाए देब झिनकुआ के बप्पा हो, तुहे ना जाए देबे। आज चाहे जवन हो जाए, हम तुहे जाए ना देब झिनकुआ के बप्पा, एकदम से ना जाए देब। हाँ। सही रे मोर मोटकी, अब मोर मोटकी पहिले से केतना बदल गए, मोर मोटकी पहिले से केतना सुधर गए हमार मोटकी, नाई तो हरदम कर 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 कइले रहे। ओकरे मुँह में जैसे हमेशा लोलवे रहे, सरकौते रहे, हमेशा झगड़ा करते रहे। ठीक है हमार झिनकुआ के बप्पा, अब तू जा न कहीं, हम तुमसे झगड़ा कहियो नाई करबे हमार झिनकुआ के बप्पा हो। अब रहब घरे मोटकी, अब कहूँ जाब नाई। हाँ, हम जोगी ओगी नाई हन, हम तो कमाए गए रहन रे मोटकी, जोगी ओगी थोड़ी ना बने गए रहन। माने हम अपने मोटकी के छोड़ के जोगी बनब? हम खाली इहे देखे चाहत रहन कि इतना दिन में हमार मोटकी कहूँ बियाह उआह तो नाई दूसर कइ लिहिस है। देख हमार मोटकी, हम इतना पैसा कमाइले है, इतना पैसा कमाए है ना, अब तो ओकर रानी की तरह रखब। हरदम ते कहत रहे मोटकी, तू पैसा नाई कमाए जाता, पैसा कमाए नाई लेता, घर के एकदम चूड़ी पहन के बैठा है, तो यही नाते हमरा रिस लागल ना, तो गएन पैसा कमाए। हाँ, अब हमार मोटकी और हम बहुत बड़ मनई होइ गए हई। है जौन की बगलिए कुल झोरवा झंडिया देखत नाई है मोटकी, एम्मे कुल पैसा है, पैसा। हाँ। सही में मोर झिनकुआ के बप्पा? हाँ रे मोर मोटकी। अब खुश हऊ ना मोर बड़की जीजी? हाँ रे ललकी दखनैया, आज हम बहुत खुश हई। हाँ, ऐसन लागत रहल ना कि हमार कवन चीज हेरान बा, आज ना हमें मिल गए जवन हेरान ना, आज हमार सैया मिल गए इतना दिन के बाद हमार रजऊ। तो हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर वीडियो अच्छा लगा है तो जाके वीडियो को लाइक करें और चैनल पे नए हो तो जाके चैनल को सब्सक्राइब करें।